हेलो। हाँ भैया, बोलो विवेक। हाँ प्रधान जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। और का हाल है? बढ़िया है प्रधान जी, अपने बताओ। हमारा ठीक है। का भा, काहे हमें याद किया आज? अरे थोड़े एक का मामला है प्रधान जी, चला आवतो तो थोड़े एक का काम होइ जात। तो हम अलग चला आएन है भैया, विधायक जी के साथ थाने पर चला आएन है। तू विधायक जी के साथ चला हो प्रधान जी, तो हमार बहुत जरूरी काम है, कृपा करके तू चला आओ हमरे लगा। आइ ना पाई भैया, थाने बाजान काम है थोड़े, वका निपटाई ली। का भा, झगड़ा वगड़ा तो नाहीं कियो अपने भाई गबद्दू के साथे? अरे उन्हीं गबद्दुन से थोड़ा का झगड़ा होइ गा है प्रधान जी, और तू आप चले आओ, चाय पे चले आओ, तू बताई। बात हमार सुनो, हम कुछ जरूरी काम में बाजान, और झगड़ा लड़ाई किहो ना तू, सब घर के मामला हुए, काल आइके हम निपटाई दे मामला तो। नाहीं तू प्रधान जी काल ना आओ, यही लागे आज तू मामला निपटाई दियो हमार, नाहीं तो आज हम गबद्दू का प्राण लइ लेबै।